रुको जरा। हाँ। अगुआ सारे जितना पूछा ओका साफ साफ बतावा करा, जौन है ज्यादा लपर लपर करबे ना तो पेलब जौन है अघा जाबे साले। तोहरे न वजह सारे चपराहा, तोहरे न वजह से जौन है हमार हर जगह बेइज्जती होत या, तीन बार तो कैंसिल हो चुका है तोहार बियाह। अब तुका सारे बंटहा, तुका हम सड़क के तरई लाउब सारे जौन है। अउ का? जौन पूछा सारे वही बतावा ना। उ खुदे बौरान है अगुआ का। अगुआ, अगुआ बौरान है सारे चोर। अउ का? अरे। उल्टा सीधा सवाल पूछत रहन कि नहीं? तोरे सारे लाख शर्म नहीं का सारे जौन है, हमार बेइज्जती कराए मन में का बे? तोरे खुदे नहीं ना। रुको जरा। अब की अपने हम बेटवा काय करब, बियाहवा करब ना, हो बियाहवा करब ना। पतोहू के हाथवा के गरम गरम रोटी खाबे ना, हम रोटी खाबे ना। जब बहुरिया हमार देई खानवा ताजा ताजा गरम गरम खाब, हम रुको जरा। गरम गरम खाब। अब की हम करब बेटवा बियाहवा अपने ना। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बाबूजी। हाँ। ओ बाबूजी। का बा हो, बोला, काहे मुर्गा की तरह चिल्लाता, का बात क्या है? तू हियन का करता है? अरे जौन है तोरे अखिया में लार जाता है, खेते में खाद लाग छिड़कत है ससुर चोर। रिश्तेदार बोला रहा का? हाँ, एडू अगुआ बुलाए रहे यार, हम धनिया का आएगा का? हाँ, इंतजार करता है, कहा था क्या? तोरे बाबूजी कहाँ गए? तो यार बता दे रहा, कहते खेते में जौन है खाद छिड़के का है, आवत है कहते जौन है। चला, का दे देखवार, उ देखे खातिर ना आएगा? हाँ, हाँ, तो अरे तोहरे अगुवाई खातिर बुलाए रहे, हम कहीं कोनो लड़की उड़की हो तो बताए जौन है भैया, जौन है अपने बेटौना, हमार बेटौना बियाह करे लायक हो जाए यार। चला, चला जौन है, चला, चला, देखिए। जौन है, सुना, एक काम करा तू जौन है, तू चला घर में पानी वानी व्यवस्था करा, पानी पिए के, तब जौन है हम गोड़ हाथ धो के आ जाए। पानी व्यवस्था का करी बाबा, आवत है ना। आवत है का? चला उनसे कुछ हमका बतलवाए है, बातचीत करत है, तब तू आ जाए, जल्दी जा, जल्दी। चला, चला, चला। अम्मा को पहले बता दे। हाँ, चला। चल, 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 तैयार हो जौन है, तैयार हो। चले जौन है, जल्दी। अरे राजू भाई। अरे राम राम भैया, अगुआ भाई। राम राम भैया, लेकिन यार तू कैसे इंसान है यार? का हुआ भैया? तू अपने दुआरे पे चार आदमी रिश्तेदार के बुला के यार इज्जत ना कटवाम लगा का यार भाई। अरे अगुआ भाई, माफी करा जौन है, माफी करा यार, जौन है खेते में इतनी खाद रही, हमके जल्दी मार के चला आए जौन है, हमका याद आए कि यार तोका बुलाए रहे भाई जौन है। अरे यार का याद है तुका, तू खाद का परेशान है यार, तो तू अपने बेटवा के शादी करता है कि नाटक करता कौनो? अरे यार भैया जौन है, अगुआ भाई गरमा ना यार, तू तो जौन है, तोहरे अम्मा जौन है, तोके गरमे गरम पैदा करी का जौन है। अरे का करी यार, अब चार आदमी आए हैं। ए भैया, भैया, हाँ। आवा चला चाय पानी करा राजा जौन है, जब तक चाय पानी करबा रामाधर भाई, तब तक जौन हमार लौंडा तैयार हुई, चला लड़की देख आवा जी, कोई दिक्कत नहीं ना। ठीक है, चला फिर आवा चली। अरे भैया, हाँ। आज के जमाना कलयुग क्या है, हम कहे तो अपने बेटवा की जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी शादी कर देना, नहीं नाक वाक तोहार रह ना जाई। कलयुग चलता है, कलयुग लेके भाग दिए सारे। अरे यार, यही बात का तो हमहू चिंता, आखिर हम बाप आई, यही बात का तो हमहू की चिंता रहत, जौन ना कहूँ हमार लड़कवा जौन ना 19-20 ना कहीं डबन है, गड़बड़ा जा जौन ना, हमहू समाज में अपन नाक कटराई भैया। आओ, जमाना कलयुग चलता है, आजकल लड़का नहीं लेके भागत हैं, लड़कियां लेके भागी जाती हैं लड़कवन का। अरे कलिया हम देखत रहे ना, हाँ। वो कमल्ली चक्का में जौन है, आओ। एक ठो लड़की जौन है, भाग गए जौन है, शादी करे से पहले ही भाग गए लड़कवा के लेके जौन है। जमाना यही चलते हैं भैया, बताओ तो ही कहा थी बारात में दुआरे पहुंची है, लड़की लेके भाग गए। ए रामाधर भाई, हाँ। यही बरे सोचत ही अपने बेटौना का शादी कर दी जौन है, ताकि सार 19-20 ना करे, नहीं कहूँ उल्टा सीधा काम करेगा सार जौन है। हाँ भैया। बनी बनाई इज्जत जौन है माटी में मिल जाए। बहुत बढ़िया, हम कही थी बहुत जल्दी तू अपने बेटवा की शादी करत है, चलाओ चली जल्दी से। जाने भाई, हाँ। हम तो कही बहुत जल्दी अपने बेटवा की शादी करत है, अच्छी बात यहाँ जल्दी से कह दिया था। अरे यार, हम सोचते थे समय से पहले अगर लड़की लड़का शादी के तैयार हो जाए तो समय से शादी कर दिए चाहिए। और का? नहीं तो जौन है लड़का 19-20 कटी है तो हमरे तोहरे माथे जाई। आओ, आओ, चलो, बाहर इज्जत नहीं रह जाए। आप जाना नहीं, कैसे खाना? जाना भैया। ए अगुआ भाई। हाँ। एक बात बतावा। आओ का? यहाँ आवा। कुछ भी आता हूँ। ई बतावा। हाँ। लड़किया जौन है, जहाँ तू लड़कवा के हमरे अगुवाई करावत हा। हाँ, हाँ, हाँ। देना लेना ठीक करिहे कि ना करिहे, देना लेना? जैसे तोहार देना लेना रही, वैसे वहूँ के देना लेना रही। मतलब कि जैसे तू देबा, वैसे वहूँ देइहैं। तो हम तो 5 लाख के गहना अपने पतोहू खातिर का बढ़िया गढ़ाए, 5 लाख के गहना गढ़ाए। अरे तो भैया, लड़की के बाप बड़ा पैसा कमात है, बेटवा के फौजी में है, हल्के में लेता है गाँव का। लेकिन एक चीज बताओ तही। हाँ। हमार बेटौना तनी लबरा है, लबरा। लबरा तो का सब एडजस्ट कर लीन जाई, ई दिक्कत ना लिया। हाँ, तीन बार जौन है, मतलब कि फेल हो चुका है बियाह, जौन है, शादी तय किन जौन है, टूट गया है शादी। तनी हमार लाग हो बचाए, हमार लाग नहीं तो मैं जाके जूता मरवावा जौन है। हाँ, देखा, हम अगुआ है, हम तुका जूता ना मरवाब, तुका हम तोहरे बेटवा हम एडजस्ट कर लेबा, अच्छे से ओका बताओ कि बेटवा ऐसे ऐसे बोलेगा है तुका। अच्छा, चला, चला, चला। चला, जल्दी चली, आदमी आए हैं। चल। आओ भैया, तनी गोड़ हाथ धोए ली जौन है, तो चली जौन है, बस हमरे घरे आएगा, यही हमार घरे आए। हाँ भैया ठीक है, लेकिन जल्दी से करा यार। अरे गोड़वा तो धोवे देबा जौन है कि अब गाड़ी में चला चाहते रहे हमारे चला तो। अरे बेटवा के शादी करत है, मजाक करत है? अरे तो बेटवा के शादी करत तो का जौन है वो मुसरा खड़ा हो जाई? अच्छा अच्छा ठीक है, जल्दी। हाँ, हाँ। अब जौन है सब व्यवस्था ऊपर हो चुकी है छत पे अब। ऊपरे करे है का भैया? हाँ, हाँ भैया, भैया अपने घर है भैया, अपने घर है। जाने भैया। हाँ। अरे घरा तो यार नंबर 1 के बनवाया है भाई। अरे तो पतोहुआ जौन है रंगबाज ढूंढा, पतोहू लेकिन हमका नंबर 1 के चाहिए जौन है, लौंडा हमारा नंबर 1 के है, समझा? हाँ, हाँ, ठीक है भैया। अरे सब कुछ तो छते व्यवस्था करे है भाई। अउ का जौन है भैया, सब व्यवस्था करे आई की। नमस्ते भैया। नमस्ते भैया, नमस्ते, नमस्ते। बैठ जा भैया, बैठ जा। जानत या, हाँ? हाँ। सालू के माई। हाँ, बतावा। यही अगुआ रामधनी। अच्छा, अच्छा, अच्छा। अपने बेटौना खातिर कहे रहे जौन है कि एक लड़की भैया लगाए दिहा। हाँ। तो वही यार रिश्ता लेके आए हैं, रिश्ता। अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ। बढ़िया तो है। बढ़िया है ना? अउ का, शादी हो जाए, सही रहा यार। हाँ, अब शादी करे लायक लड़का होइगा, हाँ, जौन है तो शादी करेंगे पर ही, नहीं तो जानत या के जमाने में कहूँ कोनो लड़की के लेके भाग गए जौन है तो फिर हमरे तोहर बेइज्जती होई का, हमार दूसरे के बेइज्जती होई का? अउ का, सही यार, नहीं अब शादी कर दिया। शादी की उम्र हो जाए। अगुआ भैया। हाँ भैया, हम तो कहत ही। हाँ। अपने बेटवा के बलौते देख हो ली, नहीं तो कैसे आए के स्वभाव कैसे आने, सार बैला नहीं हो तो भैया, एबरे हम सोचत रही तोहार बेटवा के पहले देख ली तो लै चली लड़की की दिखाई लड़की का। ए भैया। हाँ। हमार लड़को बैलना नहीं ना, बैलना के बाप है। अच्छा। मतलब बुद्धिमान है। समझत है। हाँ, जैसन दुल्हन को पाई ना, वो चबक ले। ओके भैया, लड़कवा बुलाओ भाई? अरे सालू, ओ सालू, कौन है रे? आवा यार। अरे उबे सालू। आइत है बाबूजी। आवा यार, जौन है रिश्तेदार ओळखत है जौन है। का इज्जत पे के है? का यार, अगुआ भैया, अगुआ का इतना इज्जत न करबे का भाई? यहाँ आओ। हाँ बाबूजी। साले चोर, ई अगुआ है, तोहरे बियाहे खातिर बोलाए हैं। अगर सारे बे से बात करबे, चप्पले से उतारब चप्पल, सारे पीट के बहा देब सारे चोर गहूं नहा कहीं सारे चोर। अगुआ है का? एका बोला, "अंकल जी नमस्ते, अंकल जी पैर छुई लिया", कह दे, "अंकल जी नमस्ते", ताकि सारे तोहार बियाह करा दे, नहीं तो रड़ुआ रहबे, रड़ुआ सारे चोर। और जौन पूछे सही सही बताए, नहीं वो अंड बंड बताए सारे, नहीं तो गड़िया में चाप देब लाठी, मर जाबे। बैठ सही से, नमस्ते का? बैठ जा भैया। अंकल जी नमस्ते। अरे नमस्ते भाई, नमस्ते यार, इतना ना करा का यार। बैठ रे, बैठ। तोरे बेटवा के हम अगुवाई करावत है, गोड़ ओड़ नोचे डावत है, आदमी ये छुई लेत है। ए भैया, हाँ। हमार लड़का थोड़ा सा नादान है, नादान है अबे। अच्छा, नादान है, मतलब ज्यादा समझदार होइगा है। अरे, समझदार बनत है लड़का, तू तो लड़के में जौन है, लड़का लड़कपन के डाय हो गया। अच्छा, तो भैया तोरे बेटवा से कुछ पूछ उछ सकी थी? बिल्कुल पूछा, जौन पूछे क होए, बेफिकर पूछा, लेकिन लड़की नंबर 1 के चाही, लल्लन टॉप, अपन हम पतोहू लाओ, पतोहू लाओ भैया। हाँ, तो देखा भाई, अगर हम ऐसे छोटो मोटा प्रश्न पूछ ली, अगर उत्तर न दे पाओ, तो तोहार बेटवा कोनो काम के नहीं है। ठीक है, देखत है, हमहू अपने मेहरारू करे तो लल्लन टापे मेहरारू लाए, तो पतोहुओ लल्लन टापे लउबा है। भैया, ऐसे न होता, तू जब लल्लन टाप रहा, तब तोहार मेहरारू तुका लल्लन टाप मिली सी। हाँ, हाँ, तो पूछ ले भैया, पूछ ले। ए बेटवा, हाँ। जौन सही सही बताया, अच्छे से बोला, ठीक है। सुना, हाँ। बाप के नाम का है तोहरे? बाप के नाम? हाँ। नींबूलाल। नींबूलाल। हाँ। और अम्मी के तोहरे का नाम है? तारालाल। तारालाल? का यार, तारालाल इनका नाम है का? साले बाप के नाम पूछा था, बाप के नाम राजू यादव और माई के नाम कल्पना यादव। यह तरह बतावा, नींबूलाल बताओ, बताओ, मैं अब की सही से बतावा करा, नहीं तुका बहुत मार, उल्टा सीधा नाम बतावा, तुका नामो नहीं पता है। राजू भाई, हाँ। कैसे कि यार तोहार बेटवा हमार इज्जत एको पैसा के नहीं करता है। ए बेटा, अच्छा, बेटा। एक बात और पूछ सकी तुझसे का प्रश्न है? पूछा। ए बेटा, सही सही बतावा, नहीं तो हमार बेइज्जती ना करावा यार बेटवा, तू तो यार अगुओं के सामने हमार बेइज्जती करावता है, तो हुआ जौन है का होई? गाँव का नाम भैया तोहरे का है? गढ़फटा। का यार राजू भाई, गढ़फटा नाम बतावत है यार ये। एकदम बकलोल है। सारे हमारे जतिया सारे तू माटी में करावे लाग है। ए भैया। पागल वागल का, गौना नौना का नहीं पता काहे के? गाँव का नाम गंगापुर है, गंगापुर। तो साला ही गढ़फटा बतावा था, बतावा, इतना आदमी, चार आदमी सामने हमारी इज्जत सही से बतावा, नहीं सार बियाहवा न होई। चला अच्छा ठीक है। बेटवा तो जौने स्कूल में पढ़त रहा, वो स्कूल के नमना का है? लड़की छिनारा। देख ले यार, का बतावा था, लड़की छिनारा। लड़की छिनारा का बात, चप्पल से मारब सारे जौना चोर। ए भैया। हाँ। ससुर चोर, तोरे चक्कर में बहुत मार खाया। साले, हमका लागा तू जौने स्कूल में पढ़त रहा है, ओमा छिनारा वाला काम ज्यादा हो रहा है। नहीं, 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 गंगा के किनारा स्कूल के नाम है। हाँ, साले भाई, तू हम जूता से मारब, गंगा किनारा को ए बेटवा, साले लड़की की छिनारा। सही सही बतावा यार, जौन काहे बेइज्जती करावा था? हाँ यार, तू कैसे ऐसा सीधा ना बोला कर। अच्छा, चला, एक प्रश्न लास्ट पूछा करे बेटवा से। अच्छा, जौन पूछे को पूछ ले, बाकी लड़किया के लड़का पैदा करे खातिर ठीक है, ठीक है। अच्छा, अच्छा, अच्छा बेटवा, ई बतावा, तोहरे कई बीघा खेत है? जितना देखात है ना, हाँ। सब हमरे बापे के है। सब तोहरे बापे के है इनके? अरे ससुर, इतना तो हमरे नहीं ना, हम बताओ तो गिना देता, ऑल इंडिया हमारा है का सारे जो नहीं बाबूजी, झूठ बोलत झूठ बोलबे ना तो कल के मारो जाबे। सारे तोहार शादी न होई, शादी तोहार रड़ुआ रहबे पूरी जिंदगी, सारे मेहरारू मुँह ना देखा पाऊ गया। तोरी ऐसे बहुत देर से देखी तू हमार बेइज्जती कर। सारे करा दिए कौनी तरह। ठंडा उंडा लेके आ बेटा, ठंडा उंडा लेके आ, जौन है अगुआ खूब चाय पानी पिया, जौन है ताकि तोर जौन है बियाह करा दे, जल्दी आओ। लेकिन राजू भाई, हाँ। ई सार तोर बेटौना हमका लागत आधा ज्यादा केरा का है, नालायक जगह का है। जाने भैया। हाँ। अबे एक हफ्ता हुआ, देखे तोहसे बतावत है, तुका हम आपन मानी थी। आओ, आओ का, आओ का? तू हमका हम आपन मानी थी, बड़े अपने दिल के हाल बतावत है। तोहार बात हम कहूँ फैलाउब ना भैया। अबे पिछले एक हफ्ता भवा। हाँ। बाजार में कल एक आदमी बहुत मारे है, जानता का करे रहा है? का करे रहा सारी? जौन बाजार में अगवा सब्जी खरीदे। हाँ। और एक लड़की सब्जी बेचत रही, वही लड़किया का पटावे में लाग रहन साला जौन है। हाँ। और वही सब जौन है का बहुत मारे सारे का लेके। यही बरे तो कही थी भैया कि जल्दी जल्दी अपने बेटवा के शादी कर दे के चाहिए उम्र से पहले। हाँ, हाँ, हाँ। हाँ। सही कहा। ताकि कहता जूता लात ना पड़ा। देखा यार जौन है, जुग जमाना है खराब। और कौनी तरह जौन है, कब लड़कवा का जौन है, तुसने कुछ बतावती नहीं, कहा घर में जौन है, हमार तो हाथ कौनी तरह बीत जाई। एके कैसे बीती? रड़ापा भोगिहैं, रड़ापा, हमका का करेगा? हमार तो जिंदगी बीत जाती है। यही रड़ुआ रहिहैं, कल के इनका केहू जौन है, बुढ़ापा में साथ ना देई। अरे, इसका समझाई थी, लेकिन लड़का आया अबे, बोल रहा था, बचपना है, अरे, सुधर जाए कुछ दिन में। चला ठीक है, लेकिन यही तरह जौन है, मेहररुआ को साथे करी तो मेहररुआ जौन है ना, एके साथे सोई वोई ना, अब भागी मेहररुआ जौन है, अब जाने रहा नाक कट जाई हमार तोहार। उलर के बेडे भाग जाई तो का करबू एकर? अरे शादी हो जाई, सब सुधर जइहैं। चला ठीक है जाई। अपने लाइन पे आए जइहैं। ठीक है, ठीक, ठीक। हाँ भैया। अगुआ भैया। हाँ राजू भैया। कहा तई जौन है, कल जौन है, चला फिर लड़की देखावा जौन है। हाँ, लड़की तुका हम कल देखावा चला, बात पक्का है। 1 लाख रुपया दे, अगर शादी करा देबे तो 1 लाख रुपया हम अपने तरफ से देबे, लेकिन ये बात दबी रहा। बात पूरी दबी रही भैया, तुका हम आपन एकदम दिल से समझी भैया। चला ठीक है, ठीक है, ठीक है, कल जौन है। जाने सालू के माई, हाँ। कवनी तरह अपने लौंडवा का बियाहवा हो जात ना, तो हमारो भार उतर जात। और साला ई लड़कवा कुछ आपन पागल लागत का साला जौन है यार, उजबेक्का पैदा होएगा। तू कोनो दूसरे के लगे चली के रहे का जौन है, एके दाई जौन है, हमका शंका होत है तोहरे ऊपर है जौन है कि ई लड़कवा हमार उजबेक्का कैसे होएगा, इतना हम बुद्धिमान आदमी। और यही कहबे का तू? अरे उल्टा सीधा हमसे ना बोला अरे यार, लड़कवा के हरकत देख के कहत है जौन है, तू बुरा ना माना जौन है। अरे वो तो लड़का यही ना, दिमाग सबके एक जैसा नहीं रहता है। हमार बात सुनबू, हमरे मन में एक बात यहाँ कहत कह देई। हाँ बतावा। एक बार ट्राई करा जाओ, एक बार ट्राई करा जाए जौन है, हो सकत बुढ़ाई में का लड़का और हो जाए, समझदार लड़का हो जाए तो ठीक है, नहीं तो जिंदगी तो नासा है जौन है। चला ना हो, ट्राई करा जाए एक बार, हो सकत है भगवान दे दे जौन है, सुन ले प्रभु जौन है, बुढ़ाई दाओ। चुप रहा, 40 साल के हो गए, अब लड़के पैदा करबे का? अरे जौन है तो कौन, चला अच्छा कौनो बात नहीं ना, लेकिन प्यार तो जौन है, सालें का जौन है बियाह हो जाई, सारे में अपने कमरा में रही, हम तो अपने कमरा में रहा जाई, टेंशन ना ले। मौज कर बुढ़ाऊ पतोहिया फंसाए के। हाँ, हाँ, सही है। या मेरी वीडियो आपको पसंद आई हो तो कल लड़की देखने जाना है हम सभी को, कल भाग 2 आएगा, तब तक के लिए नमस्कार।